ए, बहुत होई गा नौटंकी, ठीक है? ओए, जवन थपरा मारे, मुँह दे मरबा। हाँ, ऐसे ना मार दिए वो, ठीक है? का करबी देबे? तू का करबी? हैं? तुम मरबो हमें तो। ये पाइप ना बिछावे के है हमें। इनका औकात। देखित अहै, देखित अहै। रोज के परकवा साट पाए गवा हो ना? लगाए दो हमरे दुआरे कूड़ा, और कौन जगह नहीं मिलत है ना, हमरे दुआर तुका देखात है। जानत हो कोई का कुछ पता नहीं चलत है। हम खड़ंजा प लगाए हैं, कौनो तोहरे दुआरे नहीं लगाए हैं, ठीक है? और बरबर बरबर ना करो। अच्छा, अभी तोहार दुआर होइगा। खड़ंजा आटा सरकारी। का बात है का? रोजे कूड़ा हमरे दुआरे लगाए के जात है, जानत है हम देखित नहीं है इनका। तुहूँ आपन जबान खराब कर सबेरे सबेरे। छोड़ो, चलो घरे। का छोड़ी, रोजे लगावत हैं। अरे नीच आदमी हुए। चलो। हे, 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 सुनो, केका नीच कहो, हाँ? ये ले। के है नीच? अरे तुमसे बड़ा नीच के है यार ये धरती पे? सबका पैसा खा के बैठा हो तू। कई पैसा है तोहार खाए हैं? अरे हमार नहीं खाए हो तो का गाँव में केहू खाए नहीं हो? हम जाने नहीं के खाए हो। देखो, हम तोरे मुँहे लागा नहीं चाहित, काहे कि मतलब तोहार आदत जग जाहिर है, पूरा गाँव जानत है कौने प्रकार के तू आदमी हो, तो तू अपने बारे में हमें ना बताओ। और सबेरे सबेरे हमार मूड ना खराब, नहीं हमार मूड आउट हुआ तो भाई साहब ना, तो बहुत बेड़ काम हो जाए। चलो। हम खइहत कहे ना कि तू दुई परानी खइहत कर, तो हम तो खड़ंजा प आपन लगाए हैं। फुट! मार दी। हे, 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 हे सुभाष, इज्जत से रहो, छोट हो, छोट के तरह रहो, ज्यादा बड़े बने के कोशिश ना करो। धुतकारत का हो, आए? देखो तो कैसे हमसे लड़त है। तमीज है ये नहीं इनके सबके। ये, अब ये हमें तमीज सिखइहैं। ये तोर तमीज के कारण ना तोहार लड़का और पतोहिया परदेस में रहत है। आई हैं बड़ी हमें तमीज सिखाए वाली। और एक बात सुनो, मर जाबू ना तो उन तक खबर हमें पहुँचउबे कि मर गई हो। तमीज सिखावत ही है हमें, हाथी। अरे वो हम तोहरे गर्जे रहे, परे परे गंधाबे तब तोहरे सबे सूंघबू वही, बताओ तो परबे करे। और हाथी की का बोले हो, आए? हमार महतारी बाप हमका खवाए पियाए के बड़ा करे। हाँ, हमें बोलिन, हमें। हम हाथी कैसन, हम मोट के हन, खूब खाई थे। चलो। नहीं तो कहे का चाहत हो कि हमार महतारी बाप हमका खिलाई नहीं है? आओ का, तब है तो चिमिरखी खानी बनी हो। चिमिरखी हम ठीक हन, कम से कम नाक लिहाज तो है। और मार दिए होते जो पहलवान कूदे रहे तोरे घर में, यही मारे पतोहिया चली गए है तू का छोड़ के। अच्छा, अच्छा, चलो, चलो, छोड़ो। काव चलो? कौन भत्तर काटी कहत रही है? के देखी समय? तो इनके मुँहे ना लागो भाई, चलो। कहाँ जा रहे हो? अपने लोक लिहाज के बात करो, गांव भर में उधारी लिए घूमत है तोहार मनसेधू। तू से लिहिन है? आय? हमरे लगे हइये नहीं तो का देबे? तो आयो ना पॉइंट पे। अपने मनसेधू का देखो, दारू पी के नाली नूली में पड़ा रहत है। अरे हमार मनसेधू ठीक है, जगह जगह उधारी तो नहीं मांगे है। छोड़ो, छोड़ो, चलो, चलो। हाँ, अब बात आई तो भागत है। कहाँ भागित है बताओ, अपने घर इन महन कहाँ भागित है? वाह, वाह, तोहार मनसेधू, चलो, चलो, चलो। वाह, वाह, तोहार मनसेधू तोहरे पीछे लुकान है। देखो बच्ची, तो गलत कहा तो हम लुकान ना हन, बशर्ते खाली हम तमीजदार हन, हम मेहररुअन के मुँहे ना लागित। ठीक है, केहू मर्द बाज के देखे हमसे तो फिर बताई हम ओके। यह बोले, यह बोले, सु बोले, सु बोले, चलनी बोले, जेकरे 72 छेद, तब काहे नहीं पहलवनवा का रोक ले रहे हो, बाझा होते हो? एक बेर अथिया के कूदा रहा है, तो पुलिस प्यांदा बला है, गाँव वाले न दौड़े होते तो अरे यही सब लक्षणवा से तो बेटवा पर तो ये सब भाग गा है। वही तरफ रहा तू। हाँ, चलो। एका उठा के लेके जाओ हियाँ से, ई कूड़ा करकट हियाँ से। ऊ हियाँ से ना हटे हो, लड़ लियो चाहे। आओ, लड़ लियो, लड़ लियो, आओ, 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 लड़ लियो। भारी पंचायत में भगावा गयो है, भुलाए गयो का? बेइज्जत आदमी, पता नहीं कहाँ दुष्ट। और तुहूँ यहाँ खड़ी ना रहो, जाओ अपने घरे। करकट रहा, हम फेंक देबे। हाँ, तो जाइत है, कि तुसे बतिया के टाइम वहाँ नहीं ना। आज के बाद यहाँ लगायो ना, चलो तू घरे। नीच के मुँहे ना लागो, सब दलिद्र है वही जमाना के। ई बताओ, जौन तहार सरपतवा बा, कुछ तुहूँ पावत हो कि सब तहार पटीदारवे धइ लियत है? हम तो कहित बा सात थान बाटे, सारे पाँच थान तू बेच लियो, ओकर पैसा धरो अपने लगे। कुछ दिमाग उमाग लगावा करो, ठीक बा? ठीक बा दादा। हाँ, ठीक बा भाई। गड़बड़ दादा। हाँ, गड़बड़ दादा, खोस दो यही में तू। अरे भले मिल गयो, हम जात रहेन आपन खेत सींचे। हाँ। तोहरे खेतवा कहीं पैपिया बिछाए ली। अब देखो, हमरे खेते कहीं पाइप ना बिछा भाई, हम परसों यहाँ सींचन है आपन गोहूँ, और फिर से भर जाए तो गड़बड़ाए जाए, तो तू हमरे काम ना बिछाओ। तो सुभाष की मैं बिछाए ली दादा? भैया, उनके काम बिछाओ या ना बिछाओ, उन्हीं से पूछो, हम जानित है उनके बारे में। हमार उनका झगड़ा होए के बाद 2 दिन पहले। ठीक है दादा। अब सुनो, कखनिया ले अच्छे से उधर मुसहर बा, नहीं फिर से भर जाए हमार खेतवा। फटाई फटाई पाइप लेके जात हैं, अब हमार खेत भर जात है, जाए भरे सुबह सऊ के। सही है दादा। हाँ, अब तू आपन काम जाओ निपटाओ, वका बेच लियो सारे फटाक से। ठीक है दादा। पहलवान दादा। हाँ। यही में के बिछौबे हन पैपिया। तू बिछाओ यार, कौनो हुआँ केहू के डर लाग बा? सुभाष से पूछे नहीं है ना, यही बात है। अरे नहीं पूछो, कुछ कहिहैं, कहिहैं देख लीन जे। चलो। जब पहलवान खड़ा है तो काहे डरात हो यार तू? बिछाओ, आए से सोझे ले जाओ। अरे काड़त पाड़त ले जाओ, जौन है देख लीन जे यार। अरे ठीक है दादा, बिछाए ली पहलवा। हाँ, ऐसे तिरछुआ ऐसे किंचा। बस ऐसे, हाँ, बस सीधिया ले जाओ। अरे बांधो यार कस के, वह टूपिया धरी है, टूपिया से कसो। के आए हो? के आए? अरे राम राम, ई सरसैया नाश कइ दिया था सब ही। कैसे पूछ के लगावत हो का? हैं? हट, हट, सारी। कैसे पूछ के लगावत बे? अरे सींच लिहन तो का भाई, यही कहीं सींचक बाय हमें। हाँ, दूसरे के नुकसान करबो तू? एक एक बित्तक सरसों होई के बाटे। कहाँ नुकसान है का? बताओ, कहाँ नुकसान है का? तूने आँखी देखा नहीं, हम तउआ में मार देब के भगवान कसम। ज्यादा तउआए हो ना, ठीक है? नहीं, सरसैया हमार नाश करता, हम तउआई ना, हैं? बितुइया से मुँह ले हुआँ चला आवा है। अरे चार छपेड़ दब जे तो हमार नुकसान तो, हमारे नुकसानो से तो बच जे। हाँ, हाँ, देब नुकसानिया। तोहार जिम्मेदार है ना, हम ठेका ले हैं तोहार। अब देखो भाई, नुकसान तो हइये है। नहीं, आंधा रहे हैं। पूछे नहीं रहे का? फिर है, इनके बाप के खेत आते, चलो, लेके भागो। अरे, तनिक का पूछी? हट। ए, बहुत होई गा नौटंकी, ठीक है? ओए, जवन थपरा मारे, मुँह मरबा। हाँ, ऐसे ना मार दिए वो, ठीक है? का करबी देबे? तू का करबी? हैं? जौन है, है ना? तुम मरबो हमें तो। पाइप ना बिछावे दिए हमें। क्या औकात? हाँ, हाँ, पकड़, पकड़, पकड़ भैया। भैया पकड़ इनका। दो जने लगी है मारे मामे। देखी तनी का करो थी। बब्बा ये लोग मारो तो लोग मारो। मारो, मारो, मारो इनका, मारो। ए, कितना नुकसान हट जाओ। का भवा भैया, तो कहूँ चटाने उटाने तो ना है? नहीं, चटाने नहीं। हाँ। देखा तो बित्ता बित्ता के सरसों हुआ है, यही महा के लिए दावत सिंची है खेत, अपने खेती के जाती दूसरे खेती नाश कर दे हैं, ओकरे बाद बोलिहैं लपटिया जइहैं। अरे गड़बड़ दादा, अबहीं तक तो तू दुजने दुश्मन रहे हो, हमारे भवत एक होइ गयो। हाँ, वो बात तहार सब ठीक है, हमार दुइ जने के झगड़ा हुअत है, लेकिन वो हमार दुइ जने के आपसी मैटर है। तीसर सार अगर बोले तो ओके माँ बहिन एक कह देबे, ठीक है? ओ, का समझत तू हमें? ए, चुप, चल यहाँ, पाइप उठा सारे, चल, हरामी नहीं के, उठा पाइप, चल। कहूँ लागत नहीं मुन्ना तोहरे? नहीं, नहीं। हाँ, नहीं ससुर का बहिन हम। अरे का, हम आपस में चाहे झगड़ा करी, चाहे मारपीट करी, ओकर नाजायज फायदा उठइहैं। और वो जमाना चला गा कि घर में लाठी चल जाए, ठीक है, लेकिन बहिरे केहू आए तो ओके यक कइ दिया भाई। चलो, चला जाए।